अँखिया पसरे दाई मारे, बलमा सुसुकी लाई लाई रोआवे। तकिया पसरे दाई मारे, बलमा सुसुकी लाई लाई रोआवे। गोरिया चली नैहरा, बलमा सुसुकी लाई लाई रोआवे। धनिया चली नैहरा, बलमा सुसुकी लाई लाई रोआवे। धाना चली नैहरा, बलमा सुसुकी लाई लाई रोआवे। बहिनी भैया रे, तुमसे सबही से का बताई, 5 बजे का आई अही, बूढ़ा हमरे सथवा आई रही ही, लेकिन वो चली गई घरे का, हमका यहीं बैठाए दिहीं। ई जर जाए गेहूँ खेते ना हुए आवत है, कहीं आधा गेहूँ भरा है, आधा वही भरे का है। बहिनी भैया रे, बूढ़ा अपना नहाए धोए के बढ़िया खात होइहैं, हम यहीं बैठाए दे हैं, हम रखावत है अपन। देखा कब गोहूँ बोअत है तो कब आज पेट में मरे चारा परत है। बहिनी भैया रे, हमार बूढ़ा देखा था कैसे गोहूँ बोआए हैं, कैसन गोहूँ बोआवे के चाही बिड़र बिड़र, केतना खाद पानी और छोड़े तो केतना बियासे, कैसे कैसे रहे, लेकिन बुढ़िया के के कहे, बुढ़िया अपने मने करत है। हमें का करे का, बूढ़ा जब केहू का सुना करिए ना, अपने मन के करिए, हमका सींचे कहे हैं, हम बैठ के सींचत ही, जब होई जाए तो चली जाबे। बहिनी भैया रे, तू सबही देखत होबो, पियर पियर देखात है, ऐसन गोहूँ रहत है। मान के घूरे खाद हमसे ढोवाए डाई, लाई के एक खेत में पटुवाए दिही, मूड़े पर से ढोए ढोए लाइके सब एहम गिराए देहन। अब अंग्रेजी जितनी दवाई हुआ था लाए लाए छोड़े हैं, लेकिन एको असर नाय करे है, पियर के पियरे रही है। अब भाई ये हमरे सबही करे होते तो बूढ़ा बरबर बरबर लगाए कमाए दिमागवा चाट लिहे होते। ये बड़की अम्मा, तू हियाँ आके बैठी है? जा कलुआऊ नास गड़ाऊ, तू यस गोहराए कि हम तो डराई है। अकेले बैठी है, तू यस के गोहरावत है। आगे से ना गोहराए पाया, पीछे से गोहरावत है। ए बड़की अम्मा, का गरियावत ही अन्ना सहिन का? जुतवा मोजवा पहिरे ही, और वही पनिया में हल के चला आई। हमार जुतवा मोजवा तू धोए देबू? बड़की अम्मा, हियाँ हम अउबे न करतेन। उ तो तोरे बूढ़ा कहीं कि जात है वैसे मोटका कह दे चली आई है घरे, वहाँ आज तोरे कुछ हुआ है। अरे तबो कलुआ, ऐसे थोड़े के गोहरावा जात है पीछे से। वो ऐसी बगलिया में कहीं चला आवा होते, ओरिया बहना भाई खेतवा। ए कल्लू भैया, जब तू आवा है, तो वो बटनिया दाब दिया, इंजनवा बंद हो जाए। हमरे बड़ी डर लागत कल्लू बेटवा, वो बटनिया दाब दिए, बस हम चलता ही। चल अब बाद में होए अपन खेत बारी। अन्ना से कहा है ना बूढ़ा टूढ़ा पठाई देंगे, जा गोहराई दिया, हियाँ आए ना नसन के गारी इनके सुनाता ही हम। ए कल्लू, पैसा हमरे मुँह से निकल गए, हम डराए गए रहन जाने, वही से हम गरियाए देहन, हमरे मुँह से निकल गए, और हम जान के थोड़ा गरियाए ने कि तू ही हुआ। ए कल्लू भैया, ये बिजली के बटनिया बंद कर दिया। अच्छा ए कल्लू, हमरे बूढ़ा से कह दे हैं कि अब्बे आवत ही हैं, जाई हे वा वहिरिया मेड़वा पर, चप्पलवा निकाल के धरे ही, वही टार्चिया धरी बाटे, जाई वैसे ले आई तो फिर आई। वही मशीनिया बंद करे का है, केहू हियाँ रहबे न करे कि खेते में देखे पानी कहाँ जाता है, कहाँ ना जाता है। चलते ही मशीनियो बंद कर दिया, फिर जब भरे को है तो अपन आए के अपन बूढ़ा चलाइए, नहीं हम ही आए के चलाए दिए। अब आई खेत आधा ना भा है, फिर हम दूसरपन तीसरपन करे के पड़े। जाई हे वही मेड़े पे निकाले ही चप्पल, जाई चप्पल लाई, तो फिर चली घरे का। हे कलुआ, साइकिल से आया है, पैदल आया है? साइकिल से आया हो तो हम बैठा चलते हैं। साइकिल से जल्दी पहुंच जाबे। ना इसके पैदल अउबे हम। लाख कोस में खेत है, यहाँ उतर जात राम नाम सत्य होई जाए। बूढ़ा भतार काटा, पानी खोलाई के अपना चली गई घरे। हमका बैठाए दे कि खेत होई जाए तो आयु। ए बड़की अम्मा, जौन बूढ़ा तू अपने गरियावत है ना, हम जाके बताए दिया तोरे बूढ़ा से कि बड़की अम्मा तुहे हुआं गरियावत रही खेतवा में। बहिनी भैया हरे, ये कलुआ नास गाड़ा सुनी का। अब्बा हमरे घरे जाए के हमरे बूढ़ा से बताए और हमरे घरे झगड़ा लड़ाई करवाए। ए कल्लू, हम अपने बूढ़ा के काहे गरियउबे? हमार बूढ़ा के लड़ाई नाहीं कब्बो हुआ था। तू बताए देबा, हमार बूढ़ा मनबे न करिए तोहार बतिया, चाहे जितना तू हमरे बूढ़ा के बतउबा। हमार बूढ़ा जानत ही है कि हम गरियाई त ना। हे बड़की अम्मा, तू हमका बहकावा ना, हम अपने काने सुने ने सब कि भतार काटो गरियावत रही तू अपने बूढ़ा का। जा तू जब दरुआवत है, जाते ही बता दे, जा बता दे। हाँ, हमार दिमाग खराब करे है, आधा घंटा हो गई है करत। कहा तही ना गरिया, ना गरिया, लेकिन करत है। ई कलुआ नास गाड़ा, एकर कनवा बहुत फैल होइ गा है। मजा से गरियान तब सुन लीस। जात ही बहिनी भैया रे हम घरे, अब जाई कुछ खाना पीना खाई। ना खाना पीना खाबे, यही गोहूँ के चक्कर में ये झुराई खो जाब कंडी। भैया बहिनी, अरे जनता है सेती परत है ठंडी। आवहु बैठहु भवानी माता मोरे आंगने, देबै सतरंगिया बिछा। गौतू ना एको जनी। इतने ऐसे बेचारी गाइस, अब बगलहिन बैठी है, देखना पुरवाए ना सकती है। ए भौजी, गौतू ना, देखा कलुआ क माई कितना सुंदर गाना गाई, पुरवतू ना तू, बैठी है बगलिए। ए बच्ची, हम गाए ना पाई, हमरे ध्यान में बैठते ना। आओ तुहिन बहुत गावत हो, आओ पुरवा लियो। ए बच्ची, हम घुसुकि गए ना, यहीं पे बैठा। ए भौजी, गाओ, फिर से गाओ, अब हम पुरवबे। आवहु बैठहु भवानी माता मोरे आंगने, देबै सतरंगिया बिछाए। आवहु बैठहु भवानी माता मोरे आंगने, देबै सतरंगिया बिछाए। ना गुड़ कई मैया हमिया करउबा, धुआं ना कसावा का जाए। ना गुड़ कई मैया हमिया करउबा, धुआं ना कसावा का जाए। ए भौजी, मोटका ना दिखाती है, मोटकी तो बहुत गावत है। जिनके तेलुआई है, तेल उठाता है, केहू गवाइन वाला ना है। इतना बड़ा गाँव है, केहू खिया कहीं वहीं ना तू सब जानी। ये दीदी, दखिनहा को पठाए रहे, पूरे गाँव में कह के आई है, केहू खिया बाकी ना है। ये दीदी, हमरे सभी बहुत खुश है, हमरे नाती की शादी है। ये दीदी, मोटका तू याद करत रही, वह मोटका आई गई। मोटकी, आओ गाना वाना गाओ। ए बूढ़ा, अपने तो सज बज के बैठी बाटू, हम आई ऐसे बैठ के गावे लागी है। सबेरे से वही खेते में मरि गए। अब बूढ़ा कहती, आओ मोटकी बैठ के गाओ। गवाइन की ताई हम कहिया रहती। अबहीं न खाएन, न पिएन, न कुछु। अच्छा ए मोटका, जा जल्दी से कपड़ा उपड़ा पहिर आवा। तेल उठाता है, यहाँ कुछ गावे बजावे के चाही। वह सजनी कौनो अता ही पता नाहीं ना कि कहाँ रहत हू, कहाँ नाहीं रहत हू। ए बुआ, गौतू ना, चार पाँच जनी बैठी है, एक एक गाना गाओ तबे पाँच छठी होइ जाए। हमहिन के लखत बैठी रही है, अब बूढ़ा जौन बैठी बाटी, हड्डा हो, ये हमका पठाई दे रही, जा गोहूँ सींचि आवा। देखा ता बहिनी भैया, अरे बूढ़ा का, बूढ़ा केतना दिमाग लगावा थी, ललका का, दखिनहा का बैठाए बाटी, और हमका खेते पठाई दी गोहूँ सींचे के ताई, और हमरन बेटवा के बियाह, और हमहिन के पठाई दी जा गोहूँ सींचि आवा। पूरा दिन वही मरि गए ना, वही के लौटान भवा हमार। टूरा टूरा जौन भतार काटा हुआ है, इनका हमहिन आगे देखाई थी। आज मेरे बेटवा के तेलुआई या तेल उठाता बहिनी भैया हरे, लेकिन बुढ़िया भतार काटी जौन ये है, गई खेते, और हमहिन बोलाए के लेके गई। वह पानी खोलवाए दी और हमका बैठाए दी कि सींच के तब आयु, अपना चली आई। सारा दिन बीत गया वही खेते में। ए दखिनहा भतार काटा नाई कहीं कि ले जाई खाना में पहुँचाई दी। हमरे बुआ आई है आग लगौना। अनहु के नाई जान परा, नाई जानन कि अबहीं खेतवा से अउती नहीं है, जाए खाए पिए, एका नाई सोचती है एक्कौ जनी। जाई तैयार होई के हम आई। ए मोटकी, क्या तैयार होई के? वैसे खाना पीना खाए ली। बियर हुआ तिया का रतिया के जाए हुआ तलवा में। ए बूढ़ा, तू बोलियो ना बस, तोरिन जाति सब हुआ है। मोटका तुहे काव कहि देहेन हम? हमरिन जाति हुआ था, हरदम अब जस लगावत। ए बूढ़ा, का करे पनिया आज खलाए दू, गोहुआ सींचे के ताए। बियाह बीत जाते, तब खलौतू तो न चलते। हमहू जानत ही मोटका कि बियाह गवन परा। तीन चार छह दिन बियाहे में लागे, वतने में तो गोहुआ झुराइन जाता। ये सोच के गएन कि चली खलाए दी पनिया, सींच उठत गोहुआ। अच्छा बूढ़ा, चार छह दिन बाद ना खलाए सकत रहे? वही एक दाँव सींच उठा, वही तने तो बाली आई जात है, काट के धई लेती। अच्छा हे मोटका बहिनी, लड़ तू ना, जा तैयार होइके आउ तू, दियर हुआ तिया है। बैठा है, तो तू सास पतोह लड़ाई जुटि गया हो। लड़ाई सड़ाई बंद करो, जाए तैयार होइके आओ, फिर आपन जब मौका पाई तो लड़ लिहो दोनों जने। हे बुआ, तू कहत हिया तो हम जाते तैयार होइके आउब, लेकिन बूढ़ा के जस करत हिया, इसके करे के नाहीं चाहत रहा। हे बुआ, 4-6 दिन बदिया गोहुआ सींच लियती, तो सबके कट के धई उठाता है, जौने आज एक टान रही। अच्छा हे बहिनी, तोरे हाथ जोड़त ही, गोड़े गिरत ही, चली जा। जा बहिनी, खाबू और नहाबू, तब अउबू। जा जल्दी से भाई। हे भौजी, तो का ठीक गउतू नाहीं, मुँह बंद कइके बैठी है। हे रामावती बच्ची, हमका गौनई ओनई उतना नाहीं भावत, नाहीं तो हम खुदे गाय दी बिना कहेन। अच्छा हे कलुआ माई, तू ना काठी गाय वाय दिया, अपने नैहरन के गाय दिया। हे रामावती, एक्को जनी ऐसे जनी गई है ना, उनके सब जनी के मुँह खाली वही घरे में चले कि हम बर्तन मांजब ना, हम खाना न बनाउब, हम कपड़ा लत्ता न छाटब, यही में इनके सब जनी के मुँह पिया है। गौनई का गई है, कुछ जानत ही। सुनत ये देखना हो, जैसे मुँह खोली वैसे ना आग उगली। हाँ ललका, सुनत ही। हमार मुँह लड़े के ताई खुलत है, तोहार मुँह गावे के ताई खुलत है, तो गाँव का बैठी है, प्रसाद लिए बैठी है। हे भौजी, जल्दी कर भाई, नहीं ये मार पीट होइ जाए। अबहीं तक मोटका यहीं भिरान रही, वो हो वो, और टहल के ते, अब उनका दू जने के शुरू होइ गए। अब उनका ललका का गुड़िया काले में कहे के ताई ऐठी ऐठा होइ गया है। हे भौजी, ये मोटका आई गई, अब जल्दी जल्दी सबका तेल वेल दे दिया। और चला हुआँ तालाब में बहुत हगचरी है भाई। हगचरी से लौट के आओ तो हम तो भैया नहाब धोब, बिना नहाए धोए हमरे खाना ना हजम होए। यही की तरह कब से कहत है कि जल्दी कइ दिया भौजी, जल्दी कइ दिया, लेकिन तोरे घरे के कहानी ना कुछ अलग ही है। ये हमार बड़की भौजी आई गई, हमार बड़की भौजी गई है, तो सब जनी चाहे गावा चाहे ना गावा, हमार भौजी गई है, वह सब जनी तो खाली परपंच करे आवत है बस। हे भौजी, एक आठी गाय दिया तो, ये सब जनी गावत नाहीं ना। हमार जीव जरत है, इनका गावे के परी है, बैठी है होक्का ऐसे मुँह बाय बाय। कनो एक आठी गाय दिया, ये सब जनी और गाए हैं, देवी गीत तो होइ गए हैं। जल्दी लौट आवा जा तलवा दुआरा संझोरे अंझोरे। नहीं हुआँ बहुत गंदगी है बहिनी। अरे, अरे बेटवा के शादी है, और केहू को तो हम गाए इतना। अब चलते ही गाओ, जौन जानत है वही गाय देबे। के नाही बुआवा है लाली सरसैया, एही पेरावा है तेल। के नाही बुआवा है लाली सरसैया, एही पेरावा है तेल। बाबा मोरे बुआए हैं लाली सरसैया, मैया पेराही तेल। बाबा मोरे बुआए हैं लाली सरसैया, मैया पेराही तेल। करे न ककाही से मई मांगा संवारा, करे न सिंदूरे सुहाग। करे न ककाही से मई मांगा संवारा, करे न सिंदूरे सुहाग। पाई के ककाही से मई मांगा संवारा, भौजी के सिंदूरे सुहाग। पाई के ककाही से मई मांगा संवारा, भौजी के सिंदूरे सुहाग। हे बुआ, जौन जानत रहे ना हम गाय देन, अब हमका याद वाद ना भाई, भुलाइ गए। बहुत दिन के गाना होइ गए ना, ध्यान से उतर जात है। अच्छा ये भौजी, अब सबही दौरी उठाओ भाई, बहुत देर होइ गए। बस लौटाई तो है, आगे वो काम देखे का है, ये थोड़ा लेके बैठा रहे का है। ए बुआ, नाव में ना देखाती है, उनका बतावा रहा यही दिन का कि चली आई है सवेरे, अबहीं तक इतनी टाइम होइ गया, अबहीं आई ना। हे ललका, नौनिया ना आई तो ना आई, कहूँ बाच गई है। बुआ कौने दिन काम आई है? नहीं बुआ के नाउन बनावा जाए आज। काहे ना नाउन बनबे, बन जा, दौरिया तो लेके मुड़वा बजाए का है। अब ना आई तो हमहिन का तो करे के पड़े। चला उठावा, हम लेके चली। चला। चला भाई, जल्दी करा, देर होती है। हे दीदी, इधर ही आवा, हुआँ का खड़ी है? नाव बनाई का शर्मात है तू? ए भौजी, हम शर्मात नाय ना। ला उठाओ दौरिया, हम लइके चलबे। हम काहे के शर्माबे? ला उठाओ भौजी, लइके चली। अगर भैया बहिनी अरे हमार वीडियो ना पसंद आई हुए तो हमारे वीडियो को लाइक, कमेंट, शेयर जरूर करिए बहिनी भैया हरे। और हमारे चैनल JNS अवधी कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब कर लिहा जाए भैया हरे। बहिनी भैया हरे, ये वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए है। बहिनी भैया से